अरे। ये बताओ, का तोड़त है ये? आम तोड़त बाटी। आम? ई तहरे करा धोआई का? हाँ, हमारा ही है। अरे भागे। कहाँ भागत है? चोरी करबे, चोरी, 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 चोरी। हट। अबकी साल ढंग से आमा नाय फरा कि अचारो भरे के मिल जाए। अचार रहा थोड़ा, रोटी से खाए में मजा आवत है, बस इतना ही रहत है। पर अबकी साल आमे के सीजनो चला गवा, अचरवो केथक बनवाई। हाँ, जाए अपने करौधा के पेड़ देखिए, फरा बा कि नाय। अगर फरा बा तो हमार बल्ले न बल्ले बा, वही के आराम से अचार बनवा के वही खाब। जाए पहले देख के आई। अब करौधा के लगे जाए के बाद पता लागे फरा बा कि नाय। वाओ, क्या करौधा फरा है। अब एके हम अचार बनवाउब, एके हम संझक तोड़ब। अबे नाय, अबे घाम लागत बा, गर्मी बहुत बा। संझक ठंडा मौसम त आराम से एके तोड़ब। जाई हम। आई माई रे, हमार कमर टेढ़ होइ गए। अपने मेहररुए कुकुरिया रस के मांगे अचार खाए खातिर, हम्मे इतना झाड़ू, इतना झाड़ू, इतना झाड़ू, इतना झाड़ू मारे कि हमार कमर टेढ़ होइ गए। आय राम रे, सार जवन जवन जमाना चलत बा, पहले सार के मनसेधू राज चलत रहा, अब मेहरारू राज चले लिया। बस का अचार ना देस खाए खातिर का, जा भगवती गाड़ू, दूसरे कन तोड़ के बने खाए ले। अरे राम रे, काव करी, काव करी। हाँ, श्याम खिए खूब ढेर के करौधा फरा बा। अब जाते उन्हें खिए चोरी के लेब करौधो के और लाए घरे बने खाए लेब। अपने मेहरारू बताबो, बताबो ना, ना उहू खातिर हमें मारे का ये पूछी। चली। अरे राम रे, कबरी इस तरह चलावावत ना ये। ए भगवान। बा ना का मलिकवा? नाहीं, नाहीं। वाओ, कितना मस्त मस्त करौधा फरा बा। हमार जियरा खुश होइ गए। हम तोड़ब, पन्नी ले आ रहे। का होई, दग गए कैसे? हम ये बाल में गट्ठे के बाद से तोड़ लेब हमार जल्दी। आवत नहीं, नहीं, आवत नहीं। अरे, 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 करा, अबे काटा चल दिस। हाली तोड़े वो मेहरारू डैनी चक्कर में काटा चौकत बा। लातो ना खाई गई। आवत नहीं, आवत नहीं। अब चलते ही करौधा तोड़े, आराम तोड़ के झिल्ली में लाके अचार बनवाउब। ई कौन हमरे काम करौधा तोड़त बा? कहीं खड़ा ही बे, लगस जाए देखी। अरे, अरे, ये बताओ, का तोड़त है ये? आम तोड़त बाटी। आम? उ तहरे करा धोआई का? हाँ, हमारा ही है। अरे, भागे। कहाँ भागत है? चोरी करबे, चोरी, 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 चोरी। हट। एक से एक चोर पर हन बतावा, घरे के पिछवाड़न करौधा ना बच पावत बा। एका हम अचार बनवावे बिनु सोचे रहे, नहीं तोड़ लगी पहिले न। सोचे रहे संझक तोड़ब, संझक से पहिले नहीं खतम कर देते कुल। एने कहा कुल अबे बचा बा, रचे तू तोड़ के लइ गइन हमका लागत बा। ए हरियत पूरा गायब कर देहन। कहाँ गएन? भाग गएन। आज के बाद अबो न करिए। चला अब एका केहू तोड़े नहीं दे, यहीं लाइट लगवा देब रात के, आराम से हम तोड़ब। चली मऊ घरे कोर।